नहीं ना पतोहिया, आज तन्ने भूखी नाई है, आज कजरी तीज है। ऐसा कौनो बात नाई बाटे अम्मा, हमरे लोग भूखी है, लेकिन नैहरे का सामान आवत न कजरी तीज में पहिन जात है, तो उहे हमरे लोग के भैया लोग अबहिन तक हमरे लोग के खातिर कुछ लइके नाई आइन नैहरवा से, कुल सिंगार नैहर से आवत है ना अम्मा। तो हाँ अम्मा, वही खातिर हमरे लोग इंतजार करत है कि भैया कब आइहैं, तब शाम में पूजा करा जाई सास सबर का। तब तक जौन काम है अम्मा, उ निपटाई लियत है। अच्छा अच्छा पतोहिया, हमें ई कुल के बारे में ज्यादा पता नाई बाटे, ही ना ते हाँ पूछत रहे ना। अच्छा ठीक है पतोहिया, जौन काम करे के जल्दी जल्दी कइ ला, और जौन तैयारी करे के पूजा पाठ के और फिर भोजन वोजन बनाए के, फिर पूरा उ कुल कइ ला, ठीक बाटे? हाँ अम्मा, उहे कुल करत है, पूरा साफ सफाई कइ दिया है, सिर्फ बड़के जीजी और ललका जीजी बर्तनवा माज ले, हम बहार लियत है, फिर ओकरे बाद भोजन के तैयारी, फिर सजा सवरे करे, भैया लोग आ जाए बस। हाँ। तीनों बहिनिया देख हम आइ गए ना। ला ललका, देखा ना, हमरे लोग का सब खत्म हो गया, हमरे लोग का भैया आइ गए। आ भैया बैठे हो। हाँ हाँ भैया, आओ बैठे हो, पानी वानी पिया। नाई नाई, जरूर पानी पीतिन बहिनी मोटका ललका दखिनहा, लेकिन का बताई, ई जरूरी से काम आए रहे ना, और कहिन ला बहिनी लोग का तीजी वाला सामानवा दई आई, वैसा कमो निपकाई चल जाब घरा टाइम से। ई नाते बहिनी, नाई तो जरूर रुकतिन और पानी वानी पी के जातिन बहिनी। अच्छा अच्छा भैया, चला बैठा तो थोड़ा देर भैया। बताई दे कौन के करे साड़ी आड़िया हो, वही लग दई भी दिया, हमरे लोग का तैयार हो जाई, पूजा पाठ कइ ली, ऐसे साँझ होइ गया बाटे। हाँ हाँ, काहे ना बहिनी। ठीक बाटे भैया, बैठा हो खटिया पे। अले बहिनी, आपन आपन लइ लिया सब जनी। निक बाटे कि नाई निक बाटे? कुल कौनो चीज का कमी तो नाई है? नाई नाई भैया, कुल सही बाटे, एको चीज के कमी नाई बाटे। एकदम कुल चीजिया, हर पॉइंटिया, कुल चीजिया लेके आए हो, टिकली बिंदी कुल भैया। चलो दुल्हन, कुल काम होइ गया, अब चला जाता है, दोनों तीनों जने तैयार होइ जा, ठीक बाटे? तो बहिनी, 4 बजे उठ के फरारिया रारिया करे रहो कि नाई? नीरजल बरत रहे के परी तहरे सबका। हाँ हाँ भैया, हमरे लोग 4 बजे उठ के फरारी कइ लिए रहन। नीरजल भुखई के बाटे, अब पूरा दिन सुबह जाए कुछ होई। अच्छा ठीक बाटे बहिनी, हम चलत हई अब, हाँ। ठीक बाटे भैया, आराम से जाया। और जा पतोहिया, तन्नो तैयार होइ जा। हाँ हाँ अम्मा, जात हई। का हो बनवारी क अम्मा? आइ गयो, आइ गयो, आओ बैठा रीता क अम्मा, आओ। आओ, आओ चमेली, आओ, बैठो। का बनवारी क अम्मा, तोहरे तीनों पतोहिया भूखी हैं? हाँ, हाँ बहिनी, तीनों पतोहिया हमार भूखी हैं। ए बड़की पतोहिया, गा कौनो गाना वाना निक का, गठा। हाँ अम्मा, गाइत है। बरत कइनी भुखनी कई को सोमार ये भोला, तबे पौनी ऐसे दुल्हा दिलदार ये भोला। बरत कइनी भुखनी कई को सोमार ये भोला, तबे जाके पौली ऐसे दुल्हा दिलदार ये भोला। हाँ, बरत कइनी भुखनी कई को सोमार ये भोला, तबे जाके पौली ऐसे दुल्हा दिलदार ये भोला। बनल रहे ऐसे सिनुरा सिंगार ये भोला, बनल रहे ऐसे सिनुरा सिंगार ये भोला। हाय, बनल रहे ऐसे सिनुरा सिंगार ये भोला, बनल रहे ऐसे सिनुरा सिंगार ये भोला। तोहसे बिनती करिले बार बार ये भोला, कुशल कुशल रखिया घर परिवार ये भोला। बनल रहे ऐसे सिनुरा सिंगार ये भोला, बनल रहे ऐसे सिनुरा सिंगार ये भोला। तोहसे बिनती करिले बार बार ये भोला, कुशल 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 घर परिवार ये भोला। बनल रहे सिनुरा सिंगार ये भोला, बनल रहे सिनुरा सिंगार ये भोला। धड़कन परान हम पिया जी के जानी ले, हम तो भगवान अपने राजा जी के मानी ले। हाँ, जैसे रही ले रउआ गोरा जी के साथ में, वैसे रहे हाथ हमार बलम के हाथ में। जब तक चाँद सूरज करे उजियार ये भोला, जब ले बहे गंगा यमुना के धार ये भोला, जब तक चाँद सूरज करे उजियार ये भोला, जब ले बहे गंगा यमुना के धार ये भोला, बनल रहे ऐसे सिनुरा सिंगार ये भोला, हाय बनल रहे ऐसे सिनुरा सिंगार ये भोला, बनल रहे ऐसे सिनुरा सिंगार ये भोला, बनल रहे ऐसे सिनुरा सिंगार ये भोला। थाली में सजा के लैनी रुइया चंदनवा, फल बेर पत्ती से कइली पूजनवा। थाली में सजा के लइनी रुइया चंदनवा, पान बेर पाती से कइली पूजनवा। हो जिंदगी पे हमरो पिया फूल जैसे महके, सगरो उमरिया हरदम बालम से चाहके। हो याद कलर रखिया अरजी हमार ये भोला, होई हमर पे बड़ा उपकार ये भोला। हो बनल रहे सिंदूर सिंगार ये भोला। वाह पतोहिया, बड़ा नीक गाना गाए, राम जाने भगवान जाने कहत हई। सही में पतोहिया दिल खुश होइ गए और रोना भी आइ गए तनन के गनवा सुन सुन के, राम जाने कहत हई। हाँ पतोहिया, ऐसे गाना झमाझर गाए तन्ने तो सही में रोना आइ गए दादा। राम जाने कहत हई अम्मा लोग, गाना सुन के को रोवत दादा। बनवारी के मेहरारू बहुत नीक गाना गावत, बहुत नीक। हाँ, इतना नीक गाना गावत कि रोना आ जात है, का बताई। और का काकी, हमरे जिज्जी ऐसे गइबा करत ही। हाँ, ऐसे जिज्जी गइबा करत ही अम्मा कि सब रोए दिया था। तो पतोहिया, पूजा होइ गया अब ना? हाँ अम्मा, पूजा तो होइ गया बा, लेकिन कुछ खावे ना सकते ना बहन, काहे कि ना सुबह खा सकत है ना अब। ठीक बाटे पतोह लोग।